रंगे हाथ साले मिल जाते आज, आज मिल जाते ना, हाँ, साला जेल हो जाती, जेल चला जाता, जेल चला जाए। अरे, इस तरह की जिंदगी तो यार बेकार है। का साला, हैं? कल साड़ी ब्लाउज साया, साली करवन मैया कि साले के जब एक एक चीज साला, हाँ, लॉकडाउन में कैसे हमरे बीत रही है, हम जानते हैं, हाँ, हम जानी थे, हाँ, अपना सारा कुछ एक एक चीज खरीदवावा, हाँ, का नहीं ये साड़ी हम लेबे, हमार अरमान है, जैसे साड़ी हम पहनी तरह, वो विदा हो गया है ना, वही के साड़ी पहना, हाँ, वही के साड़ी हमका देवाओ, वहाँ आ रही है, हमका साड़ी देवावा, सब कुछ करवा, सारे चीज करा, हाँ, गजरा ली, सब कुछ ली, सब कर दी, हाँ, आज देख लो, हाँ, हम ये लेते, शाम का भैया, शाम के यहाँ बनाई भरुआ फरा, हाँ, कहा तुम्हारा मनपसंद खाना बनी, तुम बताओ का खाइयो, तो हम कहा भरुआ फरा बनाओ, आज बनाते, बनाते बढ़िया बनाओ, भरुआ फरा बनाई, हाँ, भरुआ फरा बनाई, हम खा ली, खा के बाद हमरे नींद आवत रहे, हम सो गए, कहा तुम आराम करो और तुम अब जैसे चंद्रमा निकली, तुमका हम बुला लेबे, हैं, तुम आराम करो। और बाहर से उनका दरवाजा बंद करके चली गए, हैं। मनोहर इनका देख ले, ये मा दिमाग न लगा पाई, दिमाग न लगा, अटरिया पर चढ़ी रही। मनोहरा हुआ देख ली, हैं, मनोहरा हमरे पास आवत खैनी खाए रोज शाम के यहाँ, ये 3-9 बजे के आसपास, वो खैनी खाए, पहले आवाज दी हुई, आवा हमरे पास, कहा दी, आवाज दी तो जाग गए, हम कहा, "का है भैया?" कहा दी, "यार, सो रहे हो तुम, तुम अटरिया पर तुम्हारे को है, आवाज दी तो बोलत करे।" तो हम कहा, "अटरिया पर हम गइबे नहीं बन, हम तो ये पर उड़े भैया।" कहा, "हमका मेहरेवा है ऊपर।" तो कहा, "यार, वो मेहरेवा नहीं, देखो तो तुम्हें कहूँ ऊपर वो टाट दिखा रहा, तो चंद्रमा दिखा रहा।" तो हम कहा, "यार भैया, हम नहीं, हम तो देखे गए हुआ तो हम गए ना, हमें शंका बैठी, हम दौड़ के गए, हैं, वहाँ देखा तो वो चलनी ते, हाँ, ये कंचनिया, कंचनिया कल चलनी ते, वही का कहूँ हम चेहरा नहीं देख पावा, झूठी ना कहा, चेहरा हम नहीं देख पावा, अंधेर रहा तो चेहरा नहीं देख पावा, यो हमका देखे थे तो भाग हुआ थे, तो हम कह रहे, कंचनिया, कहा तो तुम अच्छा आ गए, पाए छुई से मार, कहा तो अच्छा आ गए, तुमका जगह भाई यही था ना, ऐसे देखी था कि हम इसे, तुमका महसूस करी था, तुम वो चलनी देख के आए, हैं? ये इतना काम करी है बेटा, हैं? ये इतना काम करी है, हैं? ये औरत है, हैं? भाई साहब, ये जो है, हाँ, बहुत ड्रामेबाज औरत है। इसे मानो चाहे ना मानो, ये मा हम वो सब जो भरुआ फरा बनाई थे, वो मा नींद वाली दवाई हम मिलाई थी खाए खातिर, हाँ, ताकि हम सो जाए और ये अपने आराम से वह बुला ले और पूरी अपना रंगरलिया मनावे। हाँ, इसकी साजिश थी भाई साहब। हाँ, लेकिन मनोहर भाई, हम तो कहूँ बुरा नहीं करें, हैं? तो ऊपर वो भगवान भी देख रहा है ना, भगवान देखत, मनोहर के भेज दी, मनोहर हमारी इज्जत बचा ले, नहीं आज रंगे हाथ साले पकड़ जात, आज पूरे गांव को दिखा दे, जो पूरा गांव कहा था कि हम झूठ ही कह रहे हैं, हैं? आज पूरे गांव देख लेते कि कैसे का है, का नहीं है, हैं? हाँ, इसको तो रात है, आज रात है, बुलाएंगे, पंचायत बैठइबे। हाँ, इनके हम ससुराल वाले को बोलेंगे, फोन करा है, हम कहा चलो आओ, सुबेरे आओ, पंचायत होई, पंचायत होई इनके बीच में, इसको ले जाओ, नहीं रखूंगा, इस औरत को नहीं रखूंगा, ना रखब, ना रखब, हम नहीं रख सके। एक बार और विश्वास कर लीन, अब इसके आज के बाद इसको नहीं रखूंगा।